एड़ी चीन से पहलवान आवा रहा। अच्छा। हाँ, जीत गया था वर्ल्ड, जानता है? हाँ। मेडल जीत गया था इंटरनेशनल। अच्छा। लेकिन पहलवानों सार पटक दे, गांड फाड़ दे। ई बात। हाँ, तब से कुश्ती लड़ब छोड़ दे सार। भले करे, नहीं। अब कबड्डी खेलता है। नहीं। अरे बाबू, बियाह करे आए हैं, ये कबड्डी जिन खेलवावा। अरे चुप सारे। अरे बूढ़ा बुढ़ौती में दूसर भतार हेरे, ननदी से दिनों रात झगड़ा करइए। अरे सुबह शाम रात दिन नींबू अचार हेरे, सुबह शाम रात दिन नींबू अचार हेरे, बूढ़ा बुढ़ौती में हो। अरे दुलहिन, भले अहा? अरे हाँ चाचा, भले ही, आप भले अहा? सब एकदम भगवान क मर्जी है, सब एकदम सही सलामत है। और का हाल चाल यह है? ठीक है, और लड़के बच्चा भले हैं? सब एकदम कुशल मंगल हैं, खेलत खात हैं अपन। चला ठीक है, तोसे एक ही काम रहन चाचा। अरे दुलहिन, ए बुढ़ाई दाँव कौन हमसे काम पड़ गया तोहार? जा चाचा, मजाक जिन करा, वो हमरे लड़की के खातिर एक ही लड़का देखे का है। अच्छा, अच्छा। हाँ, कौनो होत बतौते हैं। लड़की हो ये है का? हाँ। अच्छा, अच्छा। जानत ना रहा का? जनते ह दुलहिन, एमू 3-4 साल के बाद आज चक्कर लगावत ही वैसे। के चाचा, 4 साल बाद लौटा है? अरे नहीं, घर में कुछ रहा नहीं तो हम सोचे काटी पड़िया भैंस मिल जाए तो उसे चला जाब लइके। हाँ। हाँ, दूध घरे में दूध माठा अब जनते ह नाही रहि गया है, यही बरे हेरत ही पड़िया उड़िया मिल जात तो लइ जाइत। चला ठीक है, देख ले, लइ ले आओ, अगर मिल, बताए द लड़को होए तो। हाँ, जाती देखे गौना में आधारे किया हमरी जान पड़िया है, वो देख के तो जात तो है, होइ गया है लड़की तो है। तू अबे जानत ना रहा का? अब कहाँ जानब, बिना बताए कहाँ जानब? होइ गया है, करे लाए होइ गया है। देखा हमरे नजर में तो वहाँ दो तीन लड़कियाँ। देख ले जौन सही होए, कराए दा। अरे काम करता है लड़किया कि नहीं? हाँ, हाँ, सारा टहल कइ लेत है। घरे के चूल्हा चौका ये सब तो जरूरी है आज। चूल्हा चौका माजब धोवब सारा काम कइ ले हैं। अच्छा। सिकौला उकौला बिन लेत है? तू सिकौला के बात करता हो, पेटरिया बिन लेत। अच्छा, हाँ, उहे आजकल जनते या घरे में एक ही सिकौला न रहे तो घर एकदम खाली लागत है। अरे दुलहिन चिंता ना करा, देखा लल्लन भैया, हाँ, उनके एक लड़किया है। हाँ, जाई बात वोत करी, आगे बढ़ाई बात तो मालूम चले का सदिया करिहें कि ना, अगर करिहें तो वही करवा देब, लड़को बहुत होनहार बा। चला ठीक है चाचा, जनता यहाँ जमाना के अनुसार करइन के पड़े बियाह। अरे उ तो दुलहिन जनते यहाँ का घरे में सब दिन रहिए। हाँ, पढ़े लिखे है ना? हाँ, हाँ, पढ़े लिखे है। ठीक बा, ठीक बा, चिंता ना करा। ठीक है। हम बतउबे जैसे होई। ठीक है, ठीक। हाँ। अरे भैया। हाँ, बोलो। लल्लन के जानत है? हाँ, जानी थे। भैया, जो नहीं किया जाए के रहा यार, आज गाँव हेरत हेरत हम किनारे पहुँच गए, अच्छा। पर मिला नहीं घर। अच्छा, अच्छा, ठीक है, तो हियाँ से दाएँ जाया। अच्छा। ओकरे बाद फिर बाएँ जाया। ठीक है, ठीक है। ओकरे बाद फिर दाएँ जाया। अच्छा। ओकरे बाद फिर बाएँ जाया। ठीक है, ठीक है। अरे बती सुन ले, ओकरे बाद देखी अंडा के दुकान मिले। अच्छा। हुआँ से फिर बाएँ चला जाया। अरे राम का मर्जी सीधा। तो सुनबे पहले, हुआँ से फिर दाएँ चला जाया, फिर हुआँ पूछ ले। हाँ। तू हो यार, सीधा बताए दे ना, अरे सीधा। जा, वहीं पूछ ले तू। अंडवा के दुकनिया पे चला जा, हुआँ से। ऐसा आदमी, आजकल के लड़के जो ना, पढ़े लिखे कौनो मतलब है नहीं। ए, ई सार ललैया कहे सार कपड़ा तो फैला दे। ए, सार आपन धो दिस, अब भौजाई के धो दिस सार। अब बाप के तनको सार ख्याल है नहीं सार। मेहर गुलाम है सार। हरदम सार भौजाई के कपड़ा धोए, अब बाप के सारे ख्याल नहीं है। एक सारे बियाह करा दे, सारे के छुट्टी पाई है। अपने मेहरारू के धोए सार कपड़ा। ये फैला चली जाइए। एक तनी उठा दे, डाल दे, चाहे ऊपर से आवे जा मटकावा सार। झुरावे नहीं होता सर ठंडी में कपड़ा। ठंडी में सर तबीयत बहुत ज्यादा खराब है यार। दौड़ाए दौड़ाए सरवे, लल्लन भैया पता नहीं कौने गली में है। अरे लल्लन भैया, राम राम। अरे राम राम पुरखा भैया, राम राम। अरे आवा यार भैया लल्लन, तोसे मुलाकात करे इतना दिन बाद आए, तू हुआँ मेहरारू के लूगा संभारत हा। अरे भैया, लूगा नहीं संभारत है भैया, इधर ललैया सर कारा मातिया सर, वह सर फैला चला गया है। अरे उब्या। आए भैया आए, हमहूँ बेचैन है तोसे मिले खातिर भैया। अरे लल्लन भैया यार, राम राम भैया। आओ पुरखा भैया, का हाल है? सब भगवान के कृपा बा। अरे जुटा रही था भाई, खेतिया बारी हम का करी? खेतिया बारी का जुटा लल्लन भैया, हम तो देखत ही मेहरारू के लूगा संभारत हा। अरे हमारे नाम है भैया ये। हाँ। अबे क्या है ललैया सार है। अच्छा। हमारा सार जिंदगी में सार कच्छा ताई ना धोए। अच्छा। अब भौजाई सार पाए सारी सब धोए डाले सार। सोचा था भैया बियाह करा दी, भौजाई भैया सार मेहरारू धोवे, कम कम होकर कुछ फायदो पावे। तबीयत भैया जाला ठंडे बहुत खराब हो जाता है। अरे लल्लन भैया, बियाहवा के नाम लिहा तो कुछ कहवैया रहे। का भैया, का बात है? बियाहवा करबे? अरे का भैया, पुरखा भैया, बड़ा बात करे। अब भैया, बियाह के उमर हमार नहीं रह गया भैया, चार दिन जिया नहीं ना मर गया। अब बियाह हुआ बात ना करा भैया, अब तेरही बरखी की बात है हमार, समझत है? अरे लल्लन भैया, तोहार बियाहवा नहीं। हाँ। बेटौना ललैया का। अरे भैया, होते रिश्ता तय कर देते, सारे कदम छोटे पैसा। बाटे एक निगाहे में। कह दे भैया। हाँ। लड़की भाई ठीक ठाक होए भाई। हाँ, लड़की काम करता है। कौने कह दिया गया? अरे, पच्छू कह दिया गया था। वह कह दिया, का दे, बेटी को ज्यादा महतारी दे जाती भैया। अच्छा। हाँ, ये तो बा। सुने ही हम। हाँ, नहीं, सही है। सुने ही हम। हाँ। हाँ, महतारी ज्यादा दे जाती भैया। वो तो सही है। हाँ, कब चला जाए? जितना जल्दी हो सके। चला, हम तो कहते आज निकल ले। नहीं भैया, मौका जल्दी जल्दी मिलत ना है। अब वैसे ना भैया, हमहू के समधिन के इंतजार है। समधिन बतिया ली, हमहू के दे भैया, नहीं पता लाग ठंडी साल लूड़ो की गए, छुट्टी हो गए। हाँ भैया, कौनो फायदा नहीं है लेट लपेट कर। समधिन से मजा ले ली भैया। और का? सब तो भैया दो दो पतवा आवत यहाँ तीन तीन, तो तात राज है भैया। अच्छा। दिनों रात गोड़ मिंजत ही। अरे भैया, गोड़ मिंजवा चाहे जौन मिंजवावा। हाँ। समय तो आया, हमारा तो मेहंदरा निकल गया सार ललैया। अच्छा भैया। इधर उधर सात दिन में छिनरात रहत है, जानता है भैया? नहीं भैया, अब ज्यादा लेट ना करब। नहीं, बियाह कर दे सार। हाँ, हाँ। नहीं, बेइज्जती कर दे सार, मरे से पहले हमारे। अरे चार आदमी सुनिहैं समाज में तो काव कहिहैं। एक काम करा, हाँ। चला हम तैयार है कि आवत है। हाँ भैया। हाँ, तनी चलो जी, नाऊ खिया बार बनवा ले तनी। हाँ, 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 थोड़ा मेंटेन। हाँ, हाँ, संसार हाँ। समधिन से मिलबे ना। हाँ भैया। चला। राम। चला, दूर हो पहुँचा। ठीक है, हम चला, पहुँचे। चला। राम राम। भगवान तहार उम्र बनाए रहा भैया, समधिन से मुलाकात करा हमारे अवसर बना दे भैया, जय राम। अरे वही जंगलवा जौन नहरिया है ना, वहीं मिलू, वहीं बैठा रहा। अगर लेट करो तो हम चलो जाओ, ज्यादा देर वो न करब। हाँ, वही जंगलवा में। हाँ, ठीक। अरे 11 बजे रतिया की तू है बार बार। का बा बाबू? अरे सारे ललई बेटवा, कुछ ख्याल है ससुर? हरदम ससुर छिनारे में जुटा रहा है तू। छिनारा ले किनारा। चलो ता ससुर फेरा कराए दी। मेहरारू आवे सारे चाहे बतला चाहे जौन करा। ससुर नहीं के बेइज्जती करा देता। अरे बाबू, बिजनेस वाली बात होत रहन। बिजनेस होता ससुर, जंगल में कौन बिजनेस हो रे, नहरे में? ससुर तोरे उम्र के रहे हम, हमका सब पता है, हमका जिन बतावा बेटवा तू। सिखावा ना, बाप बाप होता है। अच्छा मार चला हुआ, पुरखा भैया हमारे रिश्ता लेके था पूरे पे कहते। का बाबू, सही में? चला ससुर तैयार हुआ, जल्दी चला, नहीं उसट हो ये ससुर है, घूमते रहा। चला बाबू। सारे नहीं के किनारे जुड़ा रही यार था। लेट हुई है हमइन के तैयार होई में, लावा फोन कइ दी। हेलो, अरे हम पुरखा बोलत ही। हाँ, डिंकी के माई। अच्छा, अच्छा। नाहीं, लड़िकवा मिला बा। अरे नाहीं, लिया के आवत ही, आजे, आजे। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, आए, आए, लड़िकवो आए। अरे, पानी पत्ता के इंतजाम करा भाई। ठीक है, ठीक है, लड़िकवो आए सथवे। ठीक है, ठीक है, रखत ही, पहुँचत ही घर पे। हाँ, हाँ। अरे लल्लन भैया, लल्लन भैया। ले भैया, आइए। अरे भैया, वो लल्लन भैया घर। का मजाक करे भैया, गोरखा भैया, लल्लन तो भाई है यार। अरे यार, बेटवा के शादी चले चले, समधियाने चलते यार, चाहे तय होए चाहे नहीं, चलते यार, तो भाई तैयार है, चलवे ना। अरे लल्लन भैया, आपन शादी करवइया है कि बेटौना का? नहीं यार, बेटौना तय करबे भैया, हमार तो यह है जानता है, अब नौ बेटवा कैसे आवे? तो यार लाल गोरखा भैया। का बताई, चिन्हाते नहीं यार। अरे कैसे चिन्हावे? नाई दुकानी पे गए भैया, 1000 रुपया ले आ जगह था। वही तो सोचत है, कैसे चमके लागे इतना। बार कलर करवाए, काला काला। हाँ। मोछ एकदम बढ़िया फर्स्ट क्लास बनी है भैया। हमका एकदम ठाट बाट बनाए दे, हमका पहचान ना पावे, ठीक है? असल में तोका बताई, जौन बतिया तोका बताए रहे, हुआँ लड़कियों से ज्यादा जौन समधिन होती, हाँ। वह ठाट बाट रहती। हो सकत है यार, हमरो सेटिंग होई है, समझता है, आए गए। हाँ, वह चीज है ना। मतलब कि जवानी वाला रुतबा नहीं गा है। हाँ, सही है। हाँ। देखा भैया, अब कमर से बेशक कमजोर है, लेकिन लागित ना है बे। नहीं भैया, कौनो बेटौना सार देखा तैयार हो गया, सार उतना नहीं यार। अरे ललैया, सार छिनारन दिना भी जुटा रहा भैया। गाँव है, गाँव के चक्कर लगा। अरे सार आदत खराब हो गया, सो जाए बियाह कई दिन नहीं बेकार छुट्टी मिले सारे का। चलो बाबू तैयार हो। अरे बाबू जमाए हा तू तो। हैं? आज तो ससुर दुल्हन लउबे, हमार समधियान बने। तू ज्यादा सड़ुआइन के बदलावे, हम समधिन से बदलावे ना। हाँ, सही कहा। समझा था? आपन जुगाड़ लगाए कि हमार लगाए? अरे चला तू जल्दी। अरे भैया, गाड़ी होते हुए का चलता, कतौ गिर जाबे, हाथ गोड़ टूट जाए, बुढ़ापे नहीं वो छुट्टी पे। अब खड़ी कई जाए मोहरो गाड़ी, चला चलते हैं। अच्छा भैया, हाँ, ठीक बा, ठीक बा, खड़ी कई दी। अरे ससुर, दिन अब छिनारम गाड़ी लेके टहरत रहते हैं। का देखवारी में न जाइए भैया? नहीं, सही है। तेल ओल पड़ा है गाड़ी में? हाँ, हाँ, तेलवा है। हाँ, पड़ा रहबे करे। चला। आवा हो, चला। चला भैया लल्लन। चले। हाँ, हाँ, चला। देखा, तुहू सब कुछ तो एकदम मेंटेन करा, पर ई लठिया काहे लई चलत हा, हुआँ बेइज्जती करावे के बा? अरे भैया, एकरे बिना हम संभली ना पाऊ भाई। गिर परबे, मोहे से दांत टूट जाए हुआ। अरे, जब तक रहा हुआँ कंट्रोल करे, बाकी हम तो बाटे। चला ठीक है, बात करे आना उनसे। हाँ, हाँ, बात होई। बेइज्जती जिन करवाया हुआँ। चला, चला। लठिया रख दे का। ए भैया, का पैदल चलबे भैया हुआँ ताई? गाड़िया मंगा लेते हैं, सीधा चला जाए, भंड से पहुँच जावा जाए। हाँ भैया, लेटो बहुत। ए ललाई बेटवा, जा गाड़ी लेके आ, चाचा बैठा बा, उड़ा दीन जाए। चला। अरे भैया, उड़ावा जिन, बुढ़ाई दे नहीं तो। अरे भैया, भाई बुढ़ा नहीं, लेकिन देखा एकदम लागत जवान है। हाँ, उ तो बा। भैया, एक बात बतावा। हाँ। लड़की बहुत भले आई, बतावा, लड़कियों की महतरिया सही है ना है, देख। एकदम लड़किए की नहीं है। अरे भैया, ठीक है, समझे ना, सही नहीं चाहिए। अबे बुढ़ान नहीं है। देखा सारे का, देखा बियाह पर इतना सारा हलगुलाना, बगल है गाड़ी खड़ी करे, देखा। का करबे, उमरिए। बैठा भैया, बैठा, निकला जा जल्दी, शाम हो जाए। बैठा भैया, बना के बैठा। तनी आराम से चला सारे, नहीं गिरा देबे, कतौ गोड़ हाथ तोड़ डालबे तू। चल सारे, चला। अरे बैठे दे रे सारे, देखा सारे का देखा। अरे लल्लन भैया, अरे इतना हलबुलान भाई। यार भैया एकदम छिनारम सार बह गया है, जानता है? ये सोचा तो जल्दी बियाह हो गया, छुट्टी मिले सारे, चला। गाड़ी ना समरत ये। अरे सार बेकार है एकदम से। आराम से चला, आराम से चला ससुर। बस, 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 आराम से चला ससुर। इतना हलबुलान है ससुर, जैसे बियाह बहिने हो जाता भैया। का? देखवारी न होती है। अरे ससुर, तो ये सहूर रहे भाई, नकार दे तू रहनी हो। भैया घर आइए यार। हाँ, ये है। आइए। देखा भैया, कितना सज्जन आदमी है, व्यवस्था पहले से कई बैठा। बताए रहे भैया। हाँ, भैया घर द्वार अच्छा चाहिए, रिश्तेदार अच्छा चाहिए। भैया, भैया। लल्लन भैया घरे से पहले निकले, पहले फोन कइ दी। लड़को ये है? लड़को ये है भैया। हाँ। ए सारे, बैठा आराम से और ज्यादा जुबान कुचुर कुचुर ना करे। नहीं ससुर, ये लठिया देखा था, ये सीधा मुँह में डालब ससुर, निकले कतहीं औरे से। अरे लल्लन। बेइज्जती नहीं। भैया, ए भैया। हाँ भैया। समधी नहीं आवत ना यार। अइहैं, अइहैं, घरा आई गया, पानी पत्ता करत हैं। अरे भैया, उन्हें चक्कर में हम 1000 रुपये डाई खर्चा करवा दी, देखा था। हाँ, ई तो है भैया, कौनो जवानी से कम नहीं लागत। एक लठिया दे दे, नहीं समधिन कहिहैं साहब बुढ़ाई गया है। हाँ भैया, हाँ, सही है ना। घरेन कहा थे, ओकर रख दे। लौटानी ले ले। खिसिया ना ससुर, बियाह तोरे होए हमारे ना है। भैया बैठा। दे बोलाओ भैया, देखा आवा गई। ए भैया। हाँ भैया। बिचवा में हमका काहे बैठा है ससुर, तोहका बैठे का है, बीच में हमका काहे बैठा दिया? हाँ। ठीक है। ठीक है, कौनो दिक्कत नहीं है। बियाहवा हमार होए। चला ठीक है भैया। भैया मने बढ़िया आदमी है ना। भाई एक नंबर। लागत है भैया। सब एकदम शिक्षित आदमी है, पढ़ा लिखा। हाँ। हाँ, हाँ। लड़की बढ़िया चाहिए भैया हमका बस। नहीं भैया, काम करता है। हाँ। अरे भैया, अरे ये समधे। हाँ। अरे नमस्ते। अरे एक दिया बा तू। भैया 1000 रुपया खर्चा करे इनके पीछे। हाँ, ई तो बा। हाँ, बार काटत रहन कहने 1000 हम खटा के देने। देख ले। का बात करता है? का? अरे, एके का जरूरत रहने भैया? अरे, हम कहे पानी उनी पी लेते। अरे, एके जरूरत नहीं रहने, हम कहती मान सम्मान से बढ़कर कुछ नहीं होत भैया। फालतू परेशान बहुत तू चाय पानी में, आय? सही है ना भैया? चला, अगर कहती नहीं है भैया तो पी लेन जाता है भैया, अगर उन्हों दिल ना दुखे, सही है ना? ए भैया। लल्लन भैया, यही बड़ी गुस्सा लागत। सवेरे से बिना खाए पिए निकले, हम तो सोचे पानी पत्ता आया, कुछ नाश्ता कर ली। अरे भैया, नहकारब फर्ज बनत है अपन एक दाई। ऐसा नहीं है, गदेलवन की नहीं जाते, माँ चबोक दे तुरंत। हम तो अगुआ ही, अगुआ ससुर का मिलत है, अरे, पानी पत्ता मिलत है। हमार पेट जरत है, गाँड़ जरत है, भूख के मारा। एक सारे के पता नहीं का जरत है। छिनरा है सार ना। है तो। एक कुछ औरे जरत होए। हाँ, ई तो बा। अब ओका हम ना खोल के ना कहब। ना, ना, उ खोल के कहे लायक है ये नहीं। अभी सोचा तो हमारी बेइज्जती करता। अब आप भाई बेइज्जती करबे करो भैया। हाँ, उ तो। बाबू लड़के बुलावा। लड़के। अरे पुरखिन सुनतिया, बुलाओ भाई, हाँ। हमारा फर्ज नहीं है। अरे दुलहिन, लड़किया का देखवइया, हाँ। का दई, हम लड़का के बाप है। तो? अरे बेटौना है हमारे। बेटौना तो ठीक है लागत है, फिलहाल तो। पढ़े लिखे में तेज है। हाँ। अबकी कबड्डी में जीता रहा ना सार। अच्छा भैया। स्टेट लेवल की जीता रहा। हाँ, हाँ। एठी सार इंटरनेशनल में गवा लड़े। हाँ। एठी चीन से पहलवान आवा रहा। अच्छा। हाँ, जीत गया था वर्ल्ड, जानता है? हाँ। मेडल जीत गया था इंटरनेशनल। अच्छा। लेकिन पहलवानों सार पटक दे, गाने सारी। ई बात। हाँ, तब से कुश्ती लड़त छोड़ देता। भले करे, नहीं अब कबड्डी खेलता है। नहीं। अरे बाबू, बियाह करे आए ही ना, कबड्डी भी खेलवावा। अरे चुप सारे, हम कहते बेशक लड़ा, लेकिन स्टेट लेवल जीता तो है। हाँ, ये तो नाम पहुंचा तो नाम छपा है तो है, ठीक है। अरे तो बियाह ये मैडम देवावा आया है। ठीक है भैया। हाँ, लड़कियां बुलावा भैया, अगर होए तो। हम तो, हमारा तो आज जान ला परिचय होइन गए है। हाँ। लेकिन लड़की को बुलावा भाई। हाँ, हम तो समधिन समधिन होइन गए ही। हाँ, सही है। बुलवाओ भैया। अरे दुलहिन। कहा थी चाचा, लड़की इतना नियौरे चली गए हैं। का यार मजाक करे यार पुरखा भैया तू। हम लड़की ही है भाई यार, रिश्ता तय करे, लड़की नहीं, ननियौरे भेजे हैं, हम उस कर दिया है। अरे लल्लन भैया, इस तरह हमसे ना कहीं लिया के आओ। अरे यार, तोका पता नहीं है यार, तोका फोन पर बात करे, साले 1000 रुपया बारे में देखा था, कलर करवाए ने यार। अरे हो सकत रहा समधिन तुहिन के देखवइया रही हुए तो। अरे हमका देखिए समधिन तो बेटौना सार रड़ुआ रही है, समझता? मतलब कि ओकर ननियौरे में का करावत कि हम कहीं तोका पता है रे पहले से। अरे विशेषरगंज के मेला रहा ना, गए अरे मेला देखा। एक काम करा भैया, हम रिश्ता बिल्कुल मानब ना। अच्छा पक्का पोल हो गया तबे हमका बुलाया, समझता है? हाँ भैया, ये तो बा। साले के पेट्रोल खर्चा करे, मिठाई मार मिठाई खर्चा करे, साले के कलर करवाए, 12,000 रुपया देन देता साले के। लो, बुढ़ापा जवान बन गए साले के, यहाँ रिश्ता तय करे है। का करे? का करे बा? पप्पा नौती है सारी। तोका के कहिस बरवा काला करवावे के? अरे बरवा ना, हम काला करवा ले। अब राधा बुलवाओ ना। चला यार, हमारा गुस्सा। बियाहवा कैसे होए हमार? बियाहवा होए ससुर रड़ुए मरा तू। चला भैया, चला। लल्लन भैया गुस्साया ना। जौन करता ससुर उहे में संतुष्ट रहा, छिनारा करता ससुर उहे में करा। जा, तोरे जैसा रिश्ता चाहो ना कर, बाहर यहाँ से। चल दोनों। जा पनौती है भैया। दुलहिन, चिंता जिन करा, जब आए तो बताऊ लिया के ऊपर। चला ठीक है चाचा, बताइए। हाँ, हाँ। ये भगवती गाड़न का कहानी कहा, दोना काढ़ के ले ले आए हैं। बड़का भैया, बड़का भैया, गाली किनारा पहले से करत हैं, गाली जिन, गाली उल्टा जिन बोला हमसे। अरे बुढ़ऊ चला जाना है, ए सारे। डाले तो। ए बड़का भैया, हम तू चला के भाग सारे गाड़ी लेके थे। चला पैदल भाग जा।